हाँ। बिजी है मामा, उठौती नहीं ने। का बा यार, तू ये कर रहा नाटक, दुनिया भर पैदा कर रहा है। नाटक नाहीं पैदा भा। सोवत रहन है। वाह। हटाओ, दुआठे बांध। ए राजू, बैठा, कहाँ ने घरे जबरदस्ती घरे। अरे यार, कहाँ जाबे? सोवा ही ना। अरे, जाओ थोड़ी यार, पार्टी है यार। प्रेम तोहरे रहते हुए ऐसे काम होई? हाँ, सुन ले। अरे यार, हम का रोकी? आवाज सुनात होई तो कौन का? वाह। मोटू तो ईंटा लग गया, बताई ठीक। काहे का? ईंटा लग गया, बताई। ठीक है, रखा तने मोबाइल वोबाइल, मैं फोड़ डाल मान। या, मोबाइल वोबाइल कहता फेंक दे यहाँ, दोबारा मोबाइल ना देइहैं इनका। मोबाइल ही फेंक दे यहाँ। का बा मामा? कुछ ना, मेरा भी पटा ले। 2-2 घंटा बतलाता हम मामी से। हाँ, ये आज गए रहे ना, शायद वो कौठी चार पाँच ठे मांग पार्टी रुका रहा, वो दे गए रहे। का बा तो का सब क्या आज जा जने। वाह, देखा, तब 2 घंटा बोले रहे। पाँच पार्टी रुकी रहे, वो मांग फोन गई, कहीं आओ, का दे हमारे। कहो, हमका तो हुआं से हियां बोलावे तू सबे कांड करता है। कांड करता है, राज रचे है। अरे तो जियत है यार अबे। जा यार, ये चौंका गया यार। हमका से का पता। अरे यार, हम कहे यार, कैसे यार तू ही आए? लंबा लंबा हो गया। अरे वो गोड़वा वोड़वा हिलत ना रहने। हाँ। जब जियत है यार। जियत है? और क्या? बे यार, उठ के बैठ बे यार। मारा चौपट कई देहा यार सब तू। हार्ट फेल हो गया मास में यार। हार्ट फेल हो गया। बे यार, हम सही में यार, एकदम आए तो हम कहे जौन आटे देखी तब देख। चला ठीक है। हैं? सेट हो गया कल। हाँ, हाँ, वहीं फिर कर। कसो है भाई? हैं? कहाँ गए रहा हो? वो मामी से बतलात रहे हैं, नेउड़ियो करे रहे फोन। का भा? ये मामा। मामी, लंबा, लंबा। तो यहाँ लंबा होता हो यार, अलग लंबा करता हाँ। हाँ। का भा? फोन से बतला रहे हैं। हाँ, तो का भा? फोन ना उठाइए तो है। सिखाए दे, बताए दे। ले। अरे, तो सब दिखाओ तो कैसे फोन उठाई। देखा मामा। कितने देरी बतला? कहो, 1 घंटा चला है इनके फोन। 1 घंटा 25 मिनट। और ये हमका यार दुनिया में दिखाते ना, ना मामा हियाँ लंबा लंबा, तू अलग कोपचे में बतला में बिजी है। ए, वाह। आप बतावा, आप बतावा, आप का करबे? रिचार्ज खत्म तब है। कहो मामा यार, रिचार्ज ना करा, बहुत तब है ये यार, हम तो सत्यम जुटा है। ये देख ले, नंबर है। हाँ यार, चला बतला, दूसर बियाह कर, कौन हो बियाह हो जाता है। अबे दूसर बियाह करबे? और का? तो मारा यार। मामा उमर समय देखा यार। सुना, अब हुआँ जाया जिन, बता देते, यहीं रहबे तू अब। काहे का? बैनामा लिखाए आए हुआँ। अब ना, अब कहीं का बात है, उनका बोलाओ, बोलाओ ना। ये कब के बतिया है? अबहीं के। ये सब वीडियो ने बनावत रहन तो। जब तोसी अलग भएन है ये, तब से तब फोन लगाए। 1 घंटा 25 मिनट। हम फोन देई? तू फोन लगाओ हमरे मोबाइल में, घरे वाले को बताइए। रुक जा, देत है तुरंत। ले। यार, तू तो यार धोखाबाज आदमी है। अरे पैटर्नवा खोल दे यार, नंबरवा लगाई दे। अरे यार, फोनवा ना लगा। ले, ले, नंबर लगाओ आप। हेलो। बतलाए ले जाइए। फोन नंबरवा लगाऊ बे राजू। फोन ना उठे यार, अब तू टेंशन जिन ले। यह बा। ये हाँ, यहाँ हुआ है कहीं। छुआ, नंबर डायल करा। मतलब कहाँ डायल? अच्छा, यहाँ डायल करी? तो और का भुइयाँ मा? अच्छा, यहीं में करी। हाँ। 88 0 फिर करे लागी यार। बतला ले, साइड हो जा, साइड। 88 0। हेलो। जब बिजी है मामा, कहाँ फोन लागे बिना मतलब परेशान हो। और करी। 81 हाँ। 61 6 सब ठीक है। अरे, कहाँ 81 लिख्या? एक दबबा ही नहीं आए भा। चला जाता है। अब जा। फोन लगावत हाँ, उठाओ जिन इनके। वाह, वाह, फोन लगावत हाँ, उठाओ जिन, त का उठबई करे यार? बता दे प्रेम नंबर से लगावत हूँ। 1 मिनट। बता दे दूसरे नंबर से लगावत हूँ। इनका भियान ताई रोक, भियान ताई रोका इनका हम। अब की दबा, 61 621। आज ताई रोके ही, भियान वन जाइए ना बता सकी। 1 80। हमारा नंबर डिलीट कर दो। मामा तू तो गया। हाथ धोया। यह बना बा हरियर हरियर। ये मत दबाई? हाँ, वही में दबा। हाथ धो लेन भाई। मामी हाथ धो। उसे फोन ना लागे। उठा, अगर लगावे तो काट देहू। नंबर बिजी है, बिजी है, कहाँ से लागे यार? हाँ, हाँ, फोन लगावा ता, देखे रहो तनी सी। लग गवा, लग गवा। बिजी है नंबर, बिजी, बिजी। बिजी बतावत है। बिजी ना, बिजी करे यहाँ। बिजी बतावत है, बिजी तो वहाँ बगल ये। आगे। वो सूरज हरे नहीं बोलता है बस। अरे हमार नाम ना ले यार। हाँ। बिजी है मामा, उठौती नहीं ने। का बा यार, तू करे है नाटक, दुनिया भर पैदा कर रहा है। नाटक ना पैदा भा। सोवत रहन है। वाह। हटावा दुआठे पर हम ए! ए राजू, बैठक कहाँ ने? घरे जबरदस्ती घरे। अरे यार, तू कहाँ जाबे? सोवा ही ना। ए, जाओ थोड़ी यार, पार्टी है यार। पार्टी बाबे आज। इनके ये पार्टी है। अरे पार्टी साल्टी भाड़ में जा, हम ना जाब कतौ। पनीर बनवावत है यार। थोड़ा चला एक पहले यार। अरे काहे नंगात है यार? बतलाए रहा हो तू, बतलाए रहा भाई। गदेला छट जाएगा। चला, चला। जबरदस्ती से कर जाबे तू। आ जाए न दीन जाओ, बतला तो हाँ यार। बाद में करब, बाद में करब। प्रेम तोहरे रहते हुए ऐसे काम होई? हाँ, सुन ले। अरे यार, हम का रोक? आवाज सुनात होए तो कौन का? वाह। मोटू तो ईंटा लग गया, बताई ठीक। काहे का? ईंटा लग गया, बताई। ठीक है, रखा था नहीं मोबाइल वोबाइल, मैं फोन डाल मान। यार, मोबाइल वोबाइल कहता फेंक दे यहाँ, दोबारा मोबाइल ना दे यहाँ इनका। मोबाइल ही फेंक दे यहाँ। शायद बैटरी वैटरी निकल गई रही। हमका मोबाइल की जरूरत नहीं ना, तू कैसे लाइन पे ले उनका? अरे, पर आप लाइन पे काहे ना लेब यार? का उनका चिन्ह मना कर दिया, इसे बताओ। मोबाइल हमका दे, बताई। अरे, मोबाइल मांगता है, लेकिन बतलाओ जी, हम देब ना। दे डंडा लाइके बताई, डंडा। का करबा डंडा? अब मारब इनका भाई हम। अरे तो मारे आप बाद में। रख दे हो, रख दे, नहीं खोपड़ी सनकत दिया है। मार और दे। अरे यार मामा, जा यार, रुक बे। घरे ना जाए क्या है? घरे ना जाए। का बोला तू? काहे बतलात रहा? काहे ना बतलाई, मामी यही। समझे? मामी यही यार, एक ये तो वही बताई। मामी हाथ कपारे पे चढ़ जा जाए के। अरे चढ़ब यार, है ये, काहे ना चढ़ब? देखा था एक एक घंटा मामा कुछ, अरे। ना हो, तू लगा रहा भाई, कौन दिक्कत ना। सोवत रहत का करी? उस तरह खाली बैठी रही ने, तो कह दी हमरे लगे। आज यार पूछा रहा तो का ना। अब यार, मामी से का पूछी कि तोसी? मामी से ई चीज ये ना पूछ पाया कि का मामी के मेहरारू हो तू? तोहरे ही यार का। अरे मेहरारू तोहरे ही यार। तो का तू बतलात रहा? अरे फोन करे रही हो नहीं, पता ना कहाँ से पाई गई हमारी नंबर। अब हियाँ लुआठ न रहा, अब हम चला जाते घरे अब। का है का? काहे न रहबे? तुझे धोखाबाजी करता है। माँ भी गड़बो करी जा। मामा भाड़ में जा, तू गए भाड़ में। तू सुना, तू बहुत नीक है, तू जा भाड़ में, समझे? के? तू। या मामी चक्कर में मार। मार जिन करत जाए भाई। अने ले मोबाइलिया पकड़ा पे। लइया मोबाइलिया लुआठे पे जब मेहररुआ चली गई तो मोबाइलिया का करे? मेहररुआ के मोबाइलिया लइया। हाँ। नहीं ले मोबाइलिया पकड़ा पे। सरकाई जाए मोबाइलिया सोबाइलिया सब। मोबाइल पे। काहे रिसियात है यार? कच्ची ले बस तू, लुआठे के नाम रहे, कच्ची ले। का कच्ची हट जाए, समझे कच्ची ले बस। हम ना लेबे, पकड़ा पे। पकड़ नहीं, बाहर देब खाली। मामा काहे रोवे लागे यार? हट जा, छोया जी हमका बता देते हैं। रोज आज चुए लागे। अरे। छोया ना बता देते ही। का बोला मामा? कुछ ना, मेरा पटा ले। 2-2 घंटा बतलाता है मामी से। हाँ, ये आज गए रहे ना, शायद वो कौठी चार पाँच ठे मांग पार्टी रुका रहा, दे गए रहे। का बा तो का सब क्या आज जा जने। वाह, देखा, तब 2 घंटा डोले रहे। पाँच पार्टी रुकी रहे, मांग फोन गई कहीं आओ का दे हमारे। कहो, हमका तो हुआं से हियां बोलवाए तू सबे कांड करता है। कांड करता है, राज रचे है। राज ना, मतलब खाए पिए वाला चीज, मिठाई लगी रहे ना, दुकान के ठंडा उंडा लगी रहे। अब बतावा, ठंडी में ठंडा का जरूरत मामा? अरे यार, घाम होए लागल। अरे यार, अबे तब ठंडी बा, सर्दी पकड़ ले भाई। सूरज सही कहा, ठंडी में कुछ ना जरूरत ना ठंडक ना। हाँ, तो लगी रहे, मंगाई रही, माई खुदे मंगाई तो ले ना। खुदे मंगाई रही, समझे, हम कुछ ना कहे। फोन कर। अबे बचा होए। अब का बचा? अब का बचा? सब खाए जाए। दोनों जने बैठ के खान पियन बतावत है। मड़हिया में। केक लेके रहे, लगउओ है केक वो। ओहो, छुई लेहन। राम राम राम। का करी यार, तू सब यार। अब जा नहाओ धो और का करबे? हम देखा तोहरन साथे ही आए ही बिना जगाए कि नाहीं तोहका। मतलब तू तो कुछ हेल्प करता हमारे। तो चुल्लू भर पानी हो तो उहे पी ले। कहाँ बाटे? अरे यार, चुल्लू भर पानी में डूब मारा था, तो पिए कहा था। अच्छा, हाँ यार। पी जा एक बाल्टी। अरे नहीं, बाल्टी में कहाँ पी है यार, कौनो जानवर थोड़ी है ना। आदमी। जाई घरे, जाई घरे जा, जाई जोन करा, मतलब जाए अब का हुआ थी यहाँ से। कहाँ से? अब मतलब कौनो दिक्कत ना है अब। हमरे कथरिया सड़ जा बस तू। ना, अब घरे जाता है, तू जा, अब बतला कर वहाँ पे, कौनो दिक्कत ना है। रोज बतलाबे? जब फोन करी तब बतियाबे यार। कहिया रतियो में करे कहे यहाँ। आज हमें मार और दी मामा यार, मैं कैसे करी यार लल्लू अब? का कैसे करबे? उहे रिचार्ज न करावा बस मोबाइल। रिचार्ज खत्म आ लगावत रहा होत। यार, ये कई दिन बा। 10:30 बजे ताई के जान करे राती में। चाहे जितना फोन लगाओ बे, फोनवे न जाए। तोरे के ना, हमरे के। खत्म है, हम एमे पैसो ना भराउब। हमरे के, जौन बड़का मोबाइल है, अरे, जौन बड़का मोबाइल है। ए, खुदे कइ लेइहैं ना रिचार्ज। नंबर समझा, ऊ जानता मामा? हाँ। ऊ मजाक करते तेरी। मामा, देखा कैमरा लागा है, वाह, प्रैंक होत रहन, देखा, वाह, कैमरा लागा है। उल्लू बन गया। हम बात करता है, तो ओकरा पहले बता दे चाहिए यार। का पहले बताए, पहले बताए दे, जैसे तू बटुर के हो गया था, मुनक्का बोल पावत है। हाँ, ये तो है। एको बोली ना है, तो का करी? फोन ना लगाओ ओकरा। बहरहाल, रियल में बतलान रहे आधा घंटा। हाँ। रियल में मतलब? हाँ, ये सही झूठ। ये सब ना रहे ने। सही, सही। रियल में आधा घंटा बतलान रहे बस, ज्यादा ना है। तोर मोबाइल में पैसा नहीं का मामा? अब तोहार कौनो काम न करब, हाँ? काहे का? नहीं, तू धोखेबाज आदमी है, लागत है। अरे यार, धोखेबाज ना है यार। हाँ। ऊ फोन करे रही, हाल चाल लेत रही। रियल मतलब सही सही लगा रहे ना? हाँ, सही सही लगाए रहे। मतलब हम ही लगाए रहे, वो ना करे रहे। फिर मामा के टेम्परेचर अब बढ़ा। घरे चली जा बाबू भाई। हाँ। तोहरे कमरा में, हाँ। तोहरे डेहड़ी, हाँ। कबू न जाब। अच्छा। ता सब चीज ये अपने कमरा में लाके रख लेबे, तब तो उबे। बाय बाय। भैया, अरे मजाक करत रहे मामा के साथे, प्रैंक। अगर नीक लाग होए तो लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। का हो मामा? का भा? चला, पिया।